मैं झुकेगा नहीं साला। पोछवा लगावत है कि बेटाई? नहीं, नहीं, लगावत है, लगावत है। जब तक हम आई थे, तब तक पोछा लाग रहा चाहिए। मैं झुकेगा नहीं साला। तेरी झलक सरफी सिवल्ली नैना मदत बर्फी। की तेरी झलक सरफी सिवल्ली नैना मदत बर्फी। ओ पोछा लगाऊ माई, तुझको दया न आई। क्या हुआ बेटा, इस तरह कांख के क्यों चल रहे हो? ये अपन का नया स्टाइल है बाबू। अरे, कांख के चलना ये कब से स्टाइल हो गया बे? पापा, तुम जैसे आदमी नहीं जानोगे। चल, हाथ से पोछा लगाओ। मैं झुकेगा नहीं साला। देखता हूँ कैसे नहीं झुकेगा। ले 100 रुपए। मैं झुकेगा नहीं साला। पुष्पा नाम सुनकर फ्लावर समझे का? गोबर है ये, गोबर। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे का धन्यवाद।